देखा, पढ़े लिखे जात है, आराम से जाया, लड़ाई झगड़ा मत करा। ठीक हो बाबू। हाँ, जा। चला दोस्त। हम तीनों साथी चले बराती, हम खाई पापड़, तू दुनो जनी खा झापड़। नहीं, नहीं, हम पापड़ खाब। हाँ, हमार नन्ना हमें पापड़ लेके आई, हम खाबे, तोहन दुनो जनी ना खाबे। चला। कौन करा दिया? ठीक बाटे। छोड़ी देतानी रहू पढ़ाई ए बचवा, लेबा दू ठे बकरी दियाई ए बचवा। लफड़ू बेटा, खड़ा हो जा, एलिफेंट के स्पेलिंग बतावा। ELEPHANT, elephant, elephant means हाथी। ठीक है, तू बैठ जा। पथरू बेटवा, तू खड़ा हो जा, अम्ब्रेला की स्पेलिंग बतावा। UMBRELLA। अच्छा ठीक हो, बैठ जा। ए बिजलिया, खड़ा होता है, ई बताओ धरती पर रात काहे होला? गुरुजी, सुहाग रात मनावे खातिर। सारे गधा बाटे, नून के गधा के देबे, नीन संगे मत आवा करता। चल दोस्त, हमें चली घरे, इनकर पढ़ावा वढ़ावा ना आवत।